हो बनवारी भइया, का करत हौ? तोहार कबर खोदित है। ई कवन बात हुआ यार, तू हरदम जहरवे बोलत हौ। मने तोहरे दिनौनी होई गा है कि अखिया मोतियाबिंद होई गा है, बिलगात नाई है? अरे तो ऐसा साफ साफ बताई दियक चाही कि भैंस दुहित है, तब पता नाई कान काव गरमाए लागत हौ। काव बताई दोस, तोहरे दूनो जने तो यह धरती के बोझ हौ, और तोहरे दूनो जने हमार जीव कचवाए हौ। के, ओनही भौजी का कहबो और कलुआ का कहबो? नाही रे, तैं और मोटकी दूनो मिला मिलके हम्मे भूजत हौ। मने देखत हौ, हम्मे कहि गइन है भैंस दुहि दियो, और अपना कहूँ यह घरे वह घरे बैठ के चुंगली बतुआत होइहैं। राम दे जियरा कचाई गए है। बनवारी भइया, अगर जियरा कचाई गए हुए ना, तो उठाओ चप्पल और पहिर के गाँव में चला जाओ। एकरे अलावा और कुछु सोचबो न करेव। का भय हो थुक्के चाटा, ऊ सुखे काका? इहै बनवारी भइया के बात हुअत रहा। भौजी इनसे सबेरे सबेरे कहिन कि आधा सिर दुखात है, तो बनवारी भइया गलती से बोल गए कि जितना है उतने तो दुखाई ना। तब से बनवारी भइया के पूरा शरीर दुखात है। ई का है? भौजी खूब कूटिन। जहाँ तक हमार अनुमान है ना सुखवा, कि लाखों कमीना मरा होइहैं, तब जाए के तुअर जन्म भय होई। काहे, तू धरती फार के आयो है कि आसमान चीर के? तोहार जन्म नाई भवा है? बहुत बढ़िया दूध रहा ये झिनकू के बप्पा। अरे झिनकू क अम्मा, तू दूधवा पूरा पी गयू? हाँ झिनकू के बप्पा, बहुत स्वादिष्ट रहा, एकदम प्योर दूध रहा का। बहुत गलत किहू मटका, यस तुहे नाई करे के रहा। अरे तिनी भर दूधे खरती इतना उदास काहे हुअत हौ झिनकू के बप्पा? आज कई तो दिने खराब है। सबेरे सबेरे तुहसे झगड़ा होई गए, रास्ता में साइकिल खराब होई गए, बैंक से लोन के वसूली वाला फोन आई गए। इतना परेशान हुए के बाद सोचन कि अब हम न जीबे, अब हम आत्महत्या कइ लेबे। इहै कुल सोचे के बाद लायन दूध मा जहर मिलाई के धरे रहन कि अब पी लेबे, और ओका तू पी गयू। काव कहो? अरे तू पहिले काहे नाई बताया? अरे तू पहिले काहे नाई पूछियो? तब तो अब हम मर जाब ना झिनकू के बप्पा। अरे नाही हो झिनकू क अम्मा, हम तो मजाक करत रहन, उ दूध रहा, बढ़िया वाला दूध। काव कहो, मने तोहरे डर नाई लाग कि हम यह मेर मजाक करी तो बदियम कूटई ना? काव कहो, डर नाई लाग? अरे पति ऐसन प्राणी है ना कि जवन भूत प्रेत दानो बैताल से भले न डेराए, लेकिन मेहरारू से जरूर डेरात है। हमार तो जियरे सन्न होई गए, हमरे किडनी, गुर्दा, फेफड़ा सब मा हार्ट अटैक आवे लाग रहा। मरियो तो हइये नाई। अरे हाँ बड़के बप्पा, यह मेर मजाक थोड़ी न करे के चाही। इनके आदतिये वैसे है। चलो अच्छा, अब छोड़ो, जवन होए के रहा जवन होई गए। और आज फिर इकट्ठा करित है सबका, फिर होई अंताक्षरी। हमार जीव अबहियो थर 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 कांपत है, और तू अंताक्षरी खेलबो? अरे बड़की अम्मा, उ मजाक करत रहे बड़के बप्पा, जवन होए के रहा जवन होई गए, ठीक है? हाँ तब और का, अंताक्षरी में अबहीं केहू के हार जीत भबई नाई करा। जा रे सुखवा, बोलाए लाओ सबका। हम काहे जाई बोलावे? ई नाऊ धोबी वाला काम हमसे ना होई पाई। आई चुप रहो दूनो जने, तब बताई। रुक जाओ, हम ही बोलाए लेत है, नाई दूनो जने कट मर जाबो आपसई मा। लियो टमाटर 20 रुपया किलो, 20 रुपया किलो, लूट लियो, लूट लियो, लूट का माल छूट में, टमाटर 20 रुपया किलो। कहाँ है, कहाँ है टमटरवा वाला कलुआ? हे ऊ जवन चिल्लात रहा 20 रुपया किलो लूट लियो, ऊ तो चला गवा। एतना जल्दी खतम होई गए ओकर टमटरवा? ऊ जनतिउ नाई ललका काकी, जैसे टेरनवा मा बेचत है कुल मिला, चाय गरम, चाय गरम, समोसा गरम, समोसा गरम, तो ऊ कहत कहत आदत परि जात है। और जब खतमो होइ जात है ना, तब वो उन्हन चिल्लावा करत है, चाय गरम, चाय गरम, समोसा गरम। वैसे टमटरो वाला रहा, वहू के ओराई गए रहा सारे के, लेकिन तब्बो ऊ चिल्लाए, "लेव टमाटर 20 रुपया किलो, टमाटर 20 रुपया किलो।" टमटरवा रहबो नाई करे, तब्बो चिल्लात चिल्लात चला गवा। अच्छा, अच्छा, एक काम करो, सब आइन गए है तो होइन जाए एक झुआक। का मार? ओहो, तोहरहू सब बड़के बप्पा और सुखे घत बवाली होइ गए हो। हम अंताक्षरी के बात करित है। हाँ, अब बढ़िया है, शुरू करो अंताक्षरी, लेकर हरि का नाम, समय बिताने के लिए करना है कुछ काम। माँ से हम फेंकबै। मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है मेरे अंगने में? हो जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। गड्ढे में लिटा दो, हो गड्ढे में लिटा दो, मिट्टी का क्या काम है मेरे अंगने में? तुम्हारा क्या काम है मेरे अंगने में? हाँ, और एक चीज और है, जिसकी बीबी मोटी हो वो बुलेट गाड़ी ले, और जिसकी बीबी पतली हो वो पलटीना ले, और जिसकी बीबी ना हो वो चैन की सांस ले। हे, हे, माँ से कहो तोहरे, समय नाई है, ये सबके चक्कर में ना पड़ो। हो मेरे रस के कमर, तूने पहली नजर जब नजर से मिलाई, मजा आ गया। रुक जाओ, हम्मै सम्हारे दियो तो या से। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। हाँ से हम कहित है, होंगे तेरे बड़े चाहने वाले आशिक हमसे कहाँ, इश्क की बाजी न हारने वाले लेंगे तेरा इम्तिहान। हाँ से हम गाइब हम, हमर राजा, हमर राजा। चुप दहिजरक पूत, चुप, चुप, भोजपुरी तो बिल्कुलै नाई। बे, जौने चीजिया के डिमांड है, वका तू सब सुनतै नाई हिउ। तब हाँ से हम सुनाइत है, हमने तुमको दिल ये दे दिया, ये भी न पूछा कौन हो तुम। माँ से हम कहित है, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, दोगे, कहीं दोस्त बनकर दगा तो न दोगे। अब सुनो, अब वीडियो होइ जाए लंबा, अब यहीं से कहानी बिहान शुरू होई। अब भैया बाबू लोग देखे वाले अब बिहान देखिहैं आगे का वीडियो। हाँ, सही कहो, अब भैया बाबू बहिनी लोग के कमेंट शामिल कइ लियो। सनी पाल बौद्ध प्रयागराज से कमेंट किहे हैं भैया, और फन्नी कार्टून की तरफ से कमेंट आवा है। बिरजेश प्रजापति अकवारा बस्ती से कमेंट आवा है। औरंगजेब खान भैया के कमेंट आवा है। रिंकू मौर्या जी के कमेंट आवा है। प्रदीप यादव जी के कमेंट आवा है। मोहम्मद रईस जी के कमेंट आवा है। कादिर शेख जी के कमेंट आवा है। गुलाब अवस्थी जी के कमेंट आवा है। दयानाथ पांडे जी के कमेंट आवा है। सबिता देवी जी के कमेंट आवा है। जोकिंग भाई के तरफ से कमेंट आवा है। डॉक्टर भाईलाल विजयी भदोही से कमेंट आवा है। इस्लामुद्दीन भैया लखनऊ से कमेंट आवा है। श्याम भूषण मणि भैया की तरफ से कमेंट आवा है। हरिश्चंद भैया के तरफ से कमेंट आवा है। कृष्ण कुमार के तरफ से कमेंट आवा है। जगदीश पटेल की तरफ से कमेंट आवा है। शुभम तिवारी जी की तरफ से कमेंट आवा है। राधे श्याम त्रिपाठी जी के तरफ से कमेंट आवा है। प्रांशु वर्मा जी की तरफ से कमेंट आवा है। मोहम्मद हुसैन जी की तरफ से कमेंट आवा है। मोनू श्रीवास्तव जी की तरफ से कमेंट आवा है। मोहम्मद आसिफ जी की तरफ से कमेंट आवा है। सुरेश यादव जी के तरफ से कमेंट आवा है। मुकेश कुमार के तरफ से कमेंट आवा है। रूहुल्ला अहमद जी के तरफ से कमेंट आवा है। परमिला गुप्ता मुंबई से कमेंट आवा है। अनंत राम जायसवाल मस्कनवा से कमेंट आवा है। मोहम्मद हुसैन अकरू निशा की तरफ से कमेंट आवा है। दया राम मद्दव घाट से कमेंट आवा है। महक मौर्या जी के तरफ से कमेंट आवा है। सुनील तिवारी जी की तरफ से कमेंट आवा है। नेब्बूलाल राज की तरफ से कमेंट आवा है। डॉक्टर शिल्पी तिवारी जी की तरफ से कमेंट आवा है। औरंगजेब खान की तरफ से कमेंट आवा है। शिव शंकर चौहान की तरफ से कमेंट आवा है। ममता देवी की तरफ से कमेंट आवा है। कुलदीप कनौजिया की तरफ से कमेंट आवा है। ममता तिवारी की तरफ से कमेंट आवा है। डॉक्टर भाईलाल भदोही से कमेंट आवा है। प्रिया वर्मा की तरफ से कमेंट आवा है। कादिर शेख की तरफ से कमेंट आवा है। वकील अहमद खान की तरफ से कमेंट आवा है। राजू बेकिंग वाले की तरफ से कमेंट आवा है। राज तिवारी भैया लिखे हैं, गोंडा कार्टून का चैनल बहुत अच्छा लगता है। अमित तिवारी, कटरा बाजार, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। आकाश गुप्ता की तरफ से कमेंट आया है। संतोष कुमार गुप्ता की तरफ से कमेंट आया है। अर्चना उपाध्याय जी की तरफ से कमेंट आया है। प्यासी प्यासी की तरफ से कमेंट आया है। लालचंद मौर्या जी की तरफ से कमेंट आया है। राम गणेश राजपूत की तरफ से कमेंट आया है। भैया बाबू बहिनी लोग, आप सबके कमेंट करे के लिए बहुत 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 धन्यवाद। और आप लोग से रिक्वेस्ट है, निवेदन है, अनुरोध है कि आप लोग वीडियो देखे के बाद वीडियो लाइक कइ दिया करो, वीडियो अपने हित मित्र, यार दोस्त का, रिश्तेदार का शेयर भी कइ दिया करो। और जे लोग चैनल सब्सक्राइब ना किहे हुओ, वे लोग चैनल सब्सक्राइब कइ लियो। आप लोग के भैया बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए।